ये तोड़त हऊ। हाँ। आराम से कहीं में पावत ना हो, गड़त खटिया बाटे। चल तो हम अगर विचार बनवा माई, हम चाहत हई तोहरा टिकट निकाल दे, चल हमारे संगे बम्बई जात ही। बम्बई भैया? अब वहीं जौन चौबीसों घंटा पंखा के नीचे रहबू, कौनो कतौ बहरे तो जाए ना बाटे, हर व्यवस्था घरे के अंदर बाटे। अरे साग सब्जी खाना पीना जे बा उ बनाई दे लिया है, तो आराम से बैठे ही बैठे। बेटवा, सही कहा था। तो एक हाथ में देख, नहीं देख, घर जाबे, कितना कुछ ना करूँ, कुछ ना कुछ परेशानी बढ़ जाए। हाँ, हाँ। तब? ये तो दिमाग विचार बनवा, हमें चले के बा, हम तत्काल टिकट निकाल दे। हाँ। हाँ। अरे, तो हम विचार तो बनौते हैं। तो टिकट निकाल दे। निकाल दे। और वापसी ना निकालो। काहे? अरे, पहले जमा किने जम जाबो तो वहीं रहा पड़ी है, का दिक्कत घरे आवे तो? का बात हो तो? भैया, हाँ। हम ही कहत रहे जैसे कि काफी दिन तक माई घर रही। हाँ। तो लगा था कुछ दिन लिए हम अरे बाहर घुमा दी। घुमाबो? अरे बुढ़ाई जाए माई चल फिर पाए। नहीं, हम रहब संगे तो हम देखब ना भाई, इतना इज्जत किया, मान ला हम वो लायक ना रहे तो पैसे कमा भी निकल के बाहर। तोहरे बारे में सुने कुछ। का भैया, ऐसा का सुना है? हम कही कि न कही अब, लेकिन हमें जे बताए बहुत सही बताए बाटे, हमें विश्वास ना होता लेकिन बताए। अब हमार बात तू हमसे न कहबा, दूसरे से कहबा, तू भाई है मतलब ना? कि तू जवन हो माई के हिस्सा हाँ। अकेले ले चाहत है, वह जाए के लिखा पढ़ी के लिए बाप। अरे भैया, के तो हाँ बता। हमार हिस्सा खत्म हो जाए। अच्छा भैया बतावा, अगर इतना लालच रहा होते, हम अपनो हिस्सा छोड़ परदेस है, कब हम कहे भैया हमें ई चाहे ऊ चाहे, ना अरे कहे। तू ना कहबा हम जानत है, लेकिन तू अपने मेहरारू नाम लिखवाए चक्कर पड़ा ताकि कहूँ हम केस न कर पाई और हमार जमीन चला जाए। हम सुने ऐसन बात। अरे नाही भैया, उल्टा मने तोसे बताई तो हम भाई हमें ये समझ ना आया कि 30 साल, 35 साल संगे रहे, भाई समझ ना पाया। आज 4 साल से मेहरारू आई है और तुम्हें मेहरारू पीछे भागा होता है। देखा माई, तोहार का विचार, बम्बई जाबू न जाबू? सुना पहले मैं बात, तू समझत ना, जे तोहे आग लगाए बा, उहो बेवकूफ बाटे ही है। जानत है का बात रही है? हमें विश्वास ही ना होता, लेकिन भाई हम तबो बतावत अरे भैया, वो कहा थे चला माई के ना, कहा थे माई वहाँ जमीन लेत है, तोहरे नाम लिखावे। के जमीन? अच्छा, के? ये नहीं लेत है। अच्छा, जमीन नहीं है और तोहरे नाम लिखाई है? हाँ। ताकि तुहूँ सब कुछ हिस्सा पाए ले जा, अगर हम अपने नाम लिखाओ तो कुछ पावत ना जाबा, जैसे है वैसे बना रहा भैया। हमें तो उहे बता रही, भाई में झगड़ा लगावत है, चले तू कुछ पाओ, गुस्सा के मारे तो अपने मेहरारू नाम लिखाई दे। लेकिन एक बात, जब तोहरे नाम लिखे हैं, हाँ? मेहरारू आपन किताब लिया जाता है? अरे का तो रोटी पानी के करे भैया? अकेले के छोड़ दे, के देख रेख करे ये? यही बतिया, यही बतिया हम कहत रहे। काहे नाही, कुल मेहरारू के नाम लिखाई है, बूढ़ा है, पढ़े लिखे ना है, जान न पाई है। अरे तो इतना हमें पागल जिन समझे। जब हे भैया देखा, हम साफ साफ कहत है, माई के लियाए जाबे और माई के लिखबे नाम पे, बड़ी अच्छी बात बा, ठीक बा। हमार विचार ही बाटे, जब जमनिया माई जब न रहे कभो, जमनिया फिर बटे हमें तोहरी समय। हाँ, तो हमार कहे मतलब भी तू हमहू चलत हई, तू अपने हमारे दोनों जमीन नाम लिखाई दे। अरे भैया, मेहररुआ मारे, मार ना जान से तब है। नहीं, मैं मार ना, ना। रुक जा। ऐसन बात हो ना, पैसा कुल इनका लागे। त जब हमरे ना रहे, तू बोले ना, तू जान जाए, माइक ना हुआ। भैया, एक बात यह सुन ले। कुछ पैसा हमहू दे दे, 1500। भैया, हमरा एक बात सुना। हाँ। पैसा वाली बात ना है बाटे। अगर जमीनिया अब वहाँ से हम और तू अपन नाम लिखा लेते हैं। हाँ। चला, मान ला, अगर भगवान न करे, ऐसे दिन केहू आवे, अच्छा बुरा हमरे संगे आए, मान ला, हमरे लड़किया, हमरे परिवार मिले, वो तोहरो होए। लेकिन हमार कैसे होए हो? तोहार हो, तोहार होए। माई, हमें कहीं कहा थे नहीं। हमार का होए? इनकर होए, हमें कहीं कहा थे नहीं। उनके का होए? जवन जमीनिया आप नंबर करबे, लिखबे, हाँ। अगर भगवान न करे, ऐसे सामने केहू दिन आवे। भाई, बार बार का भगवान न करे, भगवान न करे, भगवान का करे? ले। ना, न तोरे भगवान ही करत हन, तबे आज ना तू। ना लिखाओ। तोरे हमार सेवा होए। हमहू का, ए माई, हाँ, चला ठीक है, माई के नाम रहे, ठीक बा, लेकिन हमहू चला बम्बई। का तू बड़ा है चला। देखा भैया, अगर तू बम्बई चलबा तो हम तुहूँ रोकब ना, लेकिन बिना वजह के, बिना फोकट के खर्च करे का जाबे? और जाबे तो हम रोकबो न करबे, कि चूंकि भाई वहीं चलबा, जैसे माई खाए रहे तो वहीं से रहा खा। और सब जने चलबा, तो हमें दिक्कत ना आइबा। केवल जौन दो पैसा कमात ही, इतना ज्यादा कमात ना आई, उड़ाई हम, हमार कमाइए बटुर जाए, हम कंगाल कइ देबा, जना ई देहा देखते ही है। अच्छा, कहीं ऐसे तो ना आइबा, ई भैया हमार माई के लिया जे बहकाई के खतम में पैसवा बा। हाँ, माई के हम बताए थे, समझाए थे। कुछ कहा था का भैया? ना, ए माई रे, हाँ। कहा था ये, भाई, हम लोग पैसा रखे खतवा में, मुझे लालच मानी तब निकाले माई तई पैसा। पागल भा है, ऐसा माँ बेटा हो सकत है? का कहत हैं भाई? कुछ ना हो, अरे, अपन जनता ना है, मोटकी दिमाग का। नहीं बताओ तो हम ओकर समस्या ही लाके दूर कर दे भाई। अरे कुछ ना भैया। नहीं पूछत माई, तोरे खतम पैसे से बा, तोरे खतम पैसवा कहाँ बा जौन कि हम निकाल के ले जा रही है। का भैया, कहा तू इतनी छोटी छोटी बात बतावत है। ये ना कहा था तोरे खतम पैसवा थोड़ा निकाल के ले जा। हाँ। अरे 20,000 की परसों डाले खतवा में। हमरे? और का अपने कहते हैं हम, जो तुम्हें जरूरत हो जाए, 4,000 निकाल ला। का के निकाल लेबे, पड़ा रहे दो में। नहीं, वो दे दे, हम अपने अंश बेटवा का नाम लिखाई दी। नहीं, नहीं, वो इनका पैसा है। अरे माई, हमार पैसा है, ए भैया, ए भैया, दूसरे कमाई के पैसे तब छुआ करे, जैसे कौनो इमरजेंसी सेवा आई के, कौनो रास्ता न रहे, वो पैसा उपयोग कैले। माई देख, माँ बेटवा के नाम न पढ़े, बेटवा हमार न पढ़े। हाँ। पढ़े, पढ़े, जब हमारे खतम पैसा आवेगा मोदी वाला ना, तब निकाल के दे देबे है। ए, झूठ बोलत है कुल। पैसा उ तोहरा ही डाले वाले ना है पैसा। वो तो हम देख लेबै। तोहार तो पेंशन वाला पैसा बा, उ इकट्ठा बाबा। कितना बा हमार? हम कबो गिने ना है। हमारे खाता में पैसा ना, साल में तीन दान निकाली थे। वैसे भैया देखा, तुम्हारे भाई के प्रति जवन है, हाँ, कुछ नफरत भर चुका बाटे। अगर कौनो नफरत ना है भाई। सुना भैया, अगर माई, हम कहते पैसा हमें देते, नाम लिखा ले बेटवा के, डीएम बन जाए, अधिकारी बन जाए। तो सोचा था कि वो अच्छा, माई का तो कमात है, माई से मांगत है। माई से ना मांगत है भाई। नाम लिखा रहा, हमसे मांग लियो होता। खतवा में पैसे का करे माई? अच्छा, मान ला, इमरजेंसी में अगर कच्चा कुछ माई कमाओ हो जाए, अगर उतना चुप रहा, अपने माई कुछ ना होए। कुछ ना होए, कुछ ना होए। बात का थमा माई क्यों नहीं? चलाना था, अमरावती घर के लेके अरे माई, तोरे कुछ ना होए। तब तो चंदा मांगो भैया, तू उतना दे, उतना दे, ई करे, ऊ करे बा। अरे माई नाम कितना बजे चंदा मांग, कितना बजे के? कौनो अगर छोटा मोटा माई ले भाई। पागल है का? हाँ। माई के मनावल मरे के, कुछ न करब। माई हमार। अच्छा, जा तू, हटा, हटा, जा, तुझसे झगड़ा जिन कर हमें लगे। अरे माई, हम चार दिन परदेस कर रह गए, अभी तक हमारे प्रति कोनो ऐसन बातें नहीं आवत है। हम जवन करते सबके लिए करते हैं, ओकरे बादो नफरत ना शुरू हो गई। जा, चार दिन ले बैठे हैं, चार किस्म का भरी है कुछ दिमागवा में, तो वह दिमागवा में आए ना। तू तो परदेस है, अब उनके लगे जाइए बैठी हैं तो कहें, "अरे भैया, तो आप भाइयों आए बा, देखत के जने कुछ दाल में काला न होए।" भैया, कुछ ले ना आई है, अगर सुकून जिंदगी जिए चाहता है, हंसी मन से, का होता है, का ना होता है, ओका देखा, जहाँ तोहरे सामने बुरा देखा, तब बोला। भैया, अगर तुम्हें जाए के बा बम्बई, जा, हम न रोकब, जा। रही बात नाम लिखावे के, वैसे जौन है, स्कूल सरकार बंद कर दबा, खुदे चाहत बा लड़कियां पढ़े लिखाई, अब जा, अरे पैसा नहीं तो का लिखाई नाम। अब तो बंद हो गई हमारे वाला स्कूल, अब तो लड़के जा नहीं पाए, अब हम प्राइवेट लिखावे पड़े मजबूरी में, यह सब चाहत बा। ऐसे गरीबी, ऊपर से महा गरीबी, कहाँ हम नाम लिखाई बा? तो है कि नमो लिखाल तो जाए के, लेकिन जौन कुछ होता गलते होत भाई। गलत होता ही बा, कौन का गलत होता? नमो स्कूलवा बंद कुल हो जाता। अरे तो सरकार कहत है ने, जहाँ 50 लड़के कम है स्कूल बंद कर है, काल कहत रहे 70 कम हो। अरे हम तो कहत है का मतलब अगर ऐसे ही कुल लड़के घटत के काल एकदम बंद हो जाए। बात ऐसा ना भैया, देखा, ई का कहत हैं, जैसे वो लखत है, बड़ा अच्छा होता है, बड़ा नाम मार होता है, लेकिन जैसे घरे के मालिक जब निकम्मा हो जाता है, कुछ ना कह पाता है, तो भाई परिवार बिखर जाते हैं। वैसे जब देश के या हम जेका हम चुने हैं, अगर वो संभाल ना पाइए अपने वर्कर के, तो कुल कहिए, "तू ले जा, तू देखे, वो देखे," वो सब लूट खा मस्त। अरे हम कहत है उनके ही चाहत है ना, चाप चढ़ावे चाहत रहा मास्टरों के ऊपर, कैसे ना पढ़ौते? अगर मास्टर आज पढ़ौते होते प्राइमरी स्कूलन में। ए, धीरे से बोला। माता जी, अगर प्राइमरी स्कूल मास्टर पढ़ौते होते, प्राइवेट में लड़कियां ना जाते, शौक नाई बाटे पैसा देके। ओका बतिये छोड़ दे भैया। लेकिन मास्टर ना कहीं, जाके जा काट जा, ना। ओकर बतिये छोड़ दे। हाँ। जेका वो हर महीना 40,000, 50,000, 1 लाख महीना देते हैं, हाँ। जब उनका लड़कियां वो ना बन पावत हैं, अपने कहीं स्कूल पढ़वाई पावत हैं, हाँ। तो वो स्कूल ना चलवाते हैं, बल्कि यही नाते कहत रहे भाई, ये दबाव डाल चाहता है उनके ऊपर, तो उल्टा कही जहाँ है। ये कहे मास्टर के ऊपर नकेल कसे के, ये जड़े काट। मतलब जाए, कुल बात छोड़ा, जाए, रांडी छोड़ा, जाए, रांडी छोड़ा। रांडी बहुत खराब वो चीज है। कमजोर है, चलाए ना पावत है, जवान काम कहीं जावे। हाँ, कहाँ जो फालतू बात हम सब करत हई। ई कहत रहे, माता जी ऐसे करे, तू जा, तू जा भैया, हम रहब आराम से, my tension जो लो, अगर कौन प्रकार दिक्कत होए, बताओ, हम आए लिया। हमरा पे विश्वास ना बाटे। बा भाई, कहे ना बा। आओ, तोहे कौनो समस्या करी घरे परिवार में होए, तो फोन कर देवा। समस्या बहुत बा, कितना समस्या बताई। भाई, जितना हमसे हो सके उतना हेल्प करत रहा भाई। अब समस्या बहुत बा, है एक गड्ढा खोदान बा सब था। अब बरसात में मनई गिर जाए, ढप ढप बूम मेघा मछरी कुल होई। अब चला कमाए उमाए पैसा वैसा भेजा। गिरवाए है। हाँ। एक सरिया लागे एक लेंथ पूरा। हाँ। देखा मजबूत चाहत है। देखा अगर सरकारी संपत्ति बनाउबा, हाँ। सरकारी संपत्ति में बंध जाए तो वहाँ ढकाई जाए, लेकिन वही ढंग उमा तुहिन गिरबा, तुहिन घबराबा, तुहिन मरबा। ये तो सरकार जितना पैसा देता उसे कुछ पड़े वाला बा ना। अरे बात ना है, जब देखा था लड़की का नाम ना लिखे पावत है, कहाँ से ओमे सरिया मरी रहा। भाई, हमें गुस्सा लगे, मूड हमार खराब हो जाए, हम जाए के माटी फाटी कुल भाट बूड़ देबे एकदम से। नहीं, जाए दो का, चला माई, हम जैसे टिकट निकालत थे, हाँ, चला। और तो कल या परसों जैसे निकल लिए टिकट, तैयारी करा। हाँ। और माई का कपड़ा वपड़ा बा न माई में? कुल बा। ना हो तो जल्दी हम खरीद लेबे। ध्यान दे रहू, पैसा जे निकालो खाता में से, बहुत चालाक बा। हाँ, चला। हाँ भैया। चल भैया। वैसे भैया, हमारे अंदर आत्मा कहता है। का, का? अबे तक हम कुछ किए ना है। हाँ। मतलब हमारे अंदर काला दिल बटवे नहीं किया। लेकिन हमका लागत है, चाहे खुद से, परिवार से, चाहे दूसरे यार दोस्त चक्कर में, तो हमारे प्रति जो है कुछ काला नजर आवत है। नहीं हो, बात ही नहीं, बस समझता नहीं। माई देखा, बुढ़ापा मनई है, अब माई है, गर्मी चलता, कौन दिमाग है कि कुछ कह दे। जहाँ तक कहा था माई पेंशन के, तू आज जाके माई खाता में चेक करा लिया कितना पैसा बा, और फिर जब लौट के आए तब वो चेक करा लिया कितना पैसा बा। अरे, के बा? तू से छोट छोट बात है, हम ई कुल बात हमें जरूरत ना है, हम का करब? अच्छा माई, हम जाते हैं। चल। कल या परसों जब टिकट निकल जाए तो कल में निकाल लेते हैं। चल, जा। जा, हम जो हो माई कोई हाल चाल ले ले। माई। तो तू तो यही सब दिन भर बैठ के हाल चाल लेत है, अब का हाल चाल लेबे? तो हम जा अपन काम करे। अरे माई देख, जो हमें जानत है वो कुछ नहीं करेंगे, लेकिन हम सुने रहे ना कि वो जाए के बाद ने जब तोहरो वाली जमीनिया लिखवाई ले, खाता से पैसवा निकलवाई ले। ये तोसे कहे से? अरे हमार पड़ोसिया। ए तो पड़ोसिया तोहे आग लगावत बा। हम अपने लड़के के ऊपर विश्वास रखी थे। ए माई, ठीक बा, कहू जी, भैया कहू जी ना तकलीफ हो नहीं। हाँ, तू जा। जाए अनरसा लेते हैं का 2 किलो? ले जाओ। टिकट निकल जाए तब आए। चला ठीक बा। कहे तू जा अपन लड़के नाम लिखा, पैसा जमा दिन किया बा। पापा।